के है भैया? चिन्हत नान का? नाहीं, अखिया में किरवा परि गए रहन। किरवा परि जाए, पैसा ले लेबे दुनो भाई तो। केके यहाँ पैसा ले ले ही हो? का करते भैकरा? भैकरा तो हमरे तू बर्बादे करत हा, पैसा दे दे, कर्जा दे देता हो, पी पी दारू उल्टा है। तू सदे हमारा घर खोवत हा। तोहका पता है का हो जाता है? का हो? अरे, हमारे भैकरा बीमार है, हमका 10,000 रुपया दे दिया। अरे यार, हट्टा कट्टा चंगा नहाए धोए घूमत हम ही, हम कहाँ बीमार ही? हमका तो ये बता के लाए हैं पैसवा। अरे यार, तू ऐसे पैसा दे के घर खोवत है? पहले बताओ कहाँ बाटे न होए? हाँ यार, बढ़िया राजा के नाय कहाँ घूमत टहरत है उनहू। घूमत टहरत है, देखे बाद बिलिंग घुसुर गया थे। बिलिंग का करे घुसुर है यार, हमरे पैसा गचो गच के हाँ, घर दुआर देखत है। बात तो खाए की ये देखत है लाठी। हाँ तो ये भैकरा मिले, 20 लाठी मारा भी सोच जाया। भैकरवा हमरे, तू का मार पउब्या? देखा तो पहले वो। तू मार और ना पउब्या। पहले देखा कहा नहीं। पैसा ले ले फिर का, पैसा का? एक बात बतावा। हाँ। सही मरबे? और का? पक्का बताया? पक्का मारब। जा तोका 2000 और दे, मार देबे तो। पैसा करना दिए मारा भैया। चला ठीक है, जा फिर यही बात हमारा तो हाथ बदी बदा है। पैसा फ्री का बात है? ठीक है, ठीक। चला ठीक है, फिर देख लेंगे फिर, हैं? हाँ, कब मिलबे? पैसा हमारे जो है, एक हफ्ता के अंदर दे दे, दोनों भाई। पहले सुना, पैसवा हमरे सबके ढेर है, कर्जवा यह बिना लेई था कि अरिया बगलिया जान न पावे। अच्छा। इनके पैसा बा, पैसवा तोहका संझवा का आज मिल जाए। मतलब कर्जा ले ले उड़ा करा? हाँ, हाँ। आपे रखे रहा करा? आपन रखे रही थे। और देवा जी करा करा के वहाँ ले लेवा करा था? ना, अबे हमार तू समझ ना पाबे तो हाँ, पैसा मिल जाए आज। पूरा भाई दलाल है एकदम। अरे यार, दलाल नहीं ना यार। और कह दे हमका पैसा लग जाए दिए, पहुँचा दिए। बिल्कुल कह दे यार, जा, ठीक है, जा। का बताई यार, ई भैकरवा सार कुल यार कर्जे लेहे बा। ई सरवा भाग लिए तो सरवा छोड़ी में लुकान है जाए के, और हमका सारे के आगे कह देता है। ठीक है, ठीक, चला सारे के कब मिली तो बताई। ओ भैया, हाँ। हाँ, आई तो। और? और ठीक है, का भा? अरे, कहे कर्जा लेके तो है भैया, वो कहाँ गए हैं? अब देंगे वही कि नहीं? कितने देहे यहाँ? 5000 दी नहीं। अच्छा। हाँ। तो हमसे पूछे आ रहे हैं? अरे, पूछे ना आ रहे, अब लेहन, कहन भैया के हमें जरूरत यह है। हाँ, तो दीन उनका। हाँ, तो हमरे भैया की जरूरत रही, हमारी जरूरत तो ना रही। अरे, तो तोहार जरूरत ना रही, लेकिन दीन तो वही। हाँ, तो दीन है तो भैया खेरा। अरे भैया का भैया, अब जब दइहें, तबे तो पउबे। अरे यार, जो कहा तो भैया दे है, तो भैया जा लेबे कि हमसे कहबे? भैया खात हन तो हमरे पेटे में आवत है। तो गा हाँ तोहरे घरा के। एक काम करा, कितना दे यहाँ? 5000। 5000 हम हो गया। 5000 अबे पउबे ना भाई, कैसे तोहका दे दी 5000 बा? अरे बड़का भैया 5000 लेहे यहाँ, हाँ। पाँच हमका दे देबे। हाँ। तो दोनों जने के मिला के 10,000 तोहका दे दे। इतना हम नहीं है फुद्दू। तो फिर ऐसे तो भैया हम जानते नहीं करी कहाँ कहाँ हाथ का बताई। अरे नहीं, नहीं, ओका ले यहाँ दिया, ओका जो ना है तो फिर मान ला भविष्य में कबो काम लागत हो। देखा भाई, एक तो परेशान है भाई, हम घामे से आवत ही, परेशान जिन करा। हाँ। भैया का सुबेरे आया, उन्हीं से मिल के, उन्हीं से आप बात करे, हमारा दिमाग जिन चाटा। दोबारा फिर अइहें तो लाठी गिरई हो, ध्यान दे ले, उनका बताऊ क्या? अब उनका कर्ज देम तोहरे दम रहा, हम मांगत ही कर्ज तो ना देता है। अरे, अब एक बार फंस गया है, बार बार क्यों थोड़ी न फंसे? तो बार बार आवा तो। बार बार अब हम दोबारा जो न है ऐसा गलती ना करते, अब हम चलते ही। हाँ, ठीक है भैया, लेकिन सोचा हम गलत ना है कहा गलत कहते हैं, लेकिन अब भाई समाज के साथ दुरुपयोग जिन करा करा। बस, बस, एक दाई गलती हो, ठीक है, ठीक है, भवा जय राम जी की। जा भाई, गाड़ी। का हो, क्यों है? वो है नहीं का? दुई नुई चार आँख लगाए है, देखत नहीं के है। कर्जा जब खाए लेत मनई तो ओकरे ऐसे भाषा निकलत है। बैठा भैया। और जो गर्ज रहा था ना, तो गाई खान बोलत है, पाई जात पैसा शेर हो जात है। अरे बैठा पहले। जब काम रहा तो खटिया छोड़ के मचिया बैठ जात रहा, अब लम्बरदार हो गया है तो। असल में कर्जा खात ही ना भैया हमरे। दोनों भाई वैसे है। अरे का दोनों भाई, आप बैठबे ना पहले, का बात है का बतौबे तब तो जानब। ये बतावा। हाँ भैया। कितना दिन में देंगे? आज 4-5 साल हो गया। का देंगे? पैसवा। के लाए रहा? अरे भैकरा तोरे। भैकरा हमरे लाए रहे न, सबसे कर्जे ले घूमत हाँ। अरे कर्जा ले रहन जौन है, तोहार शादी केहन, बियाह करन, और पढ़ाएन लिखाएन। हाँ। सब ले रहन का, अपने बिना ले रहन का? तो अब तो लड़के बच्चे भा है, 5000 हमहू देते हैं। अरे आवा, तुरंते देबे। अरे और केसारी, अब आ गया है, ही लगे हाथ हमरो कल्याण करा। भाई हम मांगे आए हैं, तोका पैसा के जरूरत हो दुआरे आया, ठीक है? अच्छा, हमका जरूरत हो हम दुआरे। भाई वसूली पे आए हैं, बांटे पे नहीं आए हैं। तो भाई ये तो ना ले। हाँ, एक फायदा तो है, हो सकत, हम कहा जुगाड़ बताए देई। हाँ, बतावा। ये अभी ना तू जब आए तो कम से कम दुआरे तो मिलत है। हाँ। अगर तू भैया के अपने पकड़वाए दे, हाँ। कतौ से दिखाए दे ना, तो तोसे बिजुइया बहुत कम लेबे, जो ना उनसे 10% लेते ही तोहार 5 ही लेबे। अच्छा, अच्छा। अरे तोहार फायदा होइ जाए, दूरी से दिखाई देबे तबो। तो एक काम करा, यहाँ ना आवा, कर्जा ले के चक्कर में आया, दे वाला जिन कहा। नहीं, नहीं। तो बराबर मिली है तोका। अरे तो वो का, वो करबे का? हाँ। केहू दुलहिन बलहिन से बनाए के नहीं किया। अच्छा। जहिया तबे भैया हाँ, वो चीन्ह ना पावे। हाँ, हाँ, नहीं तो पता लाग, देखते मान तो। नहीं, नहीं, तू अबहीं की जुगाड़ सही बताए, तो ये इशारा करे। तो 5000 हमारे। अरे बिल्कुल 5000 तोका तुरंते देबे। कब देबे? वही लगतो है दे दे। चला ठीक है। हमार ससुर तोका दे दे। ठीक, ठीक। तो अंदर की बात रहे, हमार तो है। नहीं, नहीं, ठीक है। ठीक है, तब तो ठीक है। आया, कल आवा। भाई, इतनी मेहनत करबे, हमका मिलवबे, पकड़वबे, तो का, जौन है, 10-5 रुपये से गए हम, जौन है। नहीं, कल आवा, कल भैया से हम मिलवा देत ही। नहीं, ठीक है, ठीक है। 5000 हमका लेहे आया। हाँ, 5000 तोका दे देबे। हाँ। और उनके 10% तोहा पाँचे देबे, चाहो नाश्ता तोहा कराओ, घबराए जिन। ठीक, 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 तब तो ठीक है। हम ऐसे कर्जे दे वाले के ढूंढबो करी। हाँ, कोनो दिक्कत नहीं समझे। खाली एक दाँव पकड़ा दे बच्चा। नहीं, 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 ठीक है, ठीक है। हाँ। कल आवा। ठीक है। हाँ, ठीक है। चलिए फिर। हाँ, हाँ, जा। आज जौन बुद्धि लगाए है कि आज पैसा मिल जाए, वसूले के जरूरी है, जौन है, भले 1500 घाटा जाए, कम से कम फुर्सत मिले, एक दाँव फंसा है, फुर्सत मिले जौन है, तो बताई। हेलो समीमा। अरे जौन हमार तोहार बतिया भय रही यार समीम भाई। हाँ भैया, का हो? अरे वह जौन कहे रहे, कहाँ है? के? है भयकरा तोहरे। भयकरा? पहले कर्जवा लाया है हमका दे खातिर कि नहीं? कर्जवा मिले यार, जौन कह दिए थे यार। चला ठीक है, अबे यहीं अंदर में बैठा है। अच्छा। के ब्याजी ले आए हैं, उन्हीं के पैसा देत हैं। अच्छा, अच्छा। हाँ, और तड़ा के जा पकड़ लिया। अच्छा। हाँ, हमार लेकिन भूले जिन। नहीं, नहीं, तो भूलब ना, घबरा जिन। हाँ, भूलबे, अबे गवे भैन। अच्छा। पैसा देगा, हाँ, अब जा भैया। ठीक है। हाँ, हम पाइप उहे फैलावत ही, खेते में पानी लगावे के है। चले के है, उनका पकड़े के है। हाँ, हाँ भैया। और ई तुहिन पकड़ पाऊ, कहे जौन है कर्जा, ई कहू जने से लइ लेहे है, लुकाए के बैठा रहत है। और ऐसा करा, मुँह मूंद के चला कर्जा मांगे के बहाने। ठीक। और कर्जवा जब मुँह मूंदे रहू मांगबू तो कर्जवा देइहें, ओकरे बाद हम पकड़ जाए। हाँ, जानू न पाए कि जानू न पाए, ऐसे मांगब तो जौन है फिर लुकाई जाए देखे तो। ठीक। आप चलें, फिर पिछवा से हम आवत है। चला ठीक है, फिर हमरो निकल जात, तोहरो निकल जात जाना। आप चलें। चलते ही आज उनका हम बताऊ। हेलो। अगर पाई जात तो जौन जौन गारी दे, तो उनका एको माई बहन छोड़ब नहीं। हेलो, बीके। कहो, हाँ भैया। हाँ, हाँ। चिन्हत ना ना? हाँ, अरे चिन्हत है, बतावे। हाँ, चिन्हत होबे करबे। हाँ, चिन्हत है। लेकिन एकदम चिन्हत ना होबे, ऐ बिनु चिन्ह लेबे फिर। कुछ कुछ पहचानी लागत यह है। कहत रहे हमका पैसा काम रहन, 10,000 रुपया चाहत रहन। 10,000? हाँ, हाँ। देखा, पैसा हम सबके देइत है, लिखे ही बराबर, लेकिन हम 10% पे देइत भाई। हाँ, सुने बियाजू चलावत है, हम कहे जाई देखी तो। बियाजे देइत है। 10 हमसे 20 लइ ले है। 20? हाँ, 20% लइ ले है। कौनो बात ना, ना भाई, हमार कमवत होए। हाँ, विवेक के घरे कहू का तू? विवेक के घरे कहू? हाँ, यही तो। ठीक है, एक काम करा। कितना लेके है? दे दे 10-15 हजार। 10,000? हाँ, बस। कहाँ घूमत है कई दिन से है? बहुत दूर तो मनई तू। कहाँ रहा भैया? आज 10 दिन से आवत है हम। 10 कतौ हमर भागत आ, कतौ हो जा, जैसे हो जा, बिलारी हेरे मूस। नहीं, गलत बिलारी मूस हेरत है। कसो, कैसे ही ये लुका के बैठा है पिछवारे? हिसाब करते हैं भैया, आइए। कौन हिसाब करता है? 10 दिन से हेरत है, कतौ नहौनी में बैठा है, हैं? कतौ लैट्रिन घुसुर जात है, चूहा हो गया। तो का चाहिए, पतवा बताए दही। अरे पतवा न मिले। अरे हम हिसाब बनावत रहे भैया तोहार। क्या देखा, हिसाब अरे, कितना दिन से, 5 साल से तू हिसाब बनवता? तो तू आया हा? बिल्कुल आउब ना, देहे ही तो ले ना आउब। मतलब आज सबको हमरे जीव परा हा। अरे आओ भैया। आज हम खुदे दूसरे जीव परे रहे, आज यार, ये राम हो, मारा सबको। गजब लुका के पिछवारे बैठा है, देखा था? तो हियाँ ये बिल में घुसुरता है, कतो हुआँ घुसुरता है। यार, आज हम केके मुँह देख के आ गए। जानन कि देइ के न परे। हाँ, हाँ। और का भैया, कोनो तकलीफ तो रस्तवा में नहीं भा है? नहीं, रस्तवा में का तकलीफ, सबसे बड़ी खुशी आज होइ गई, तू मिल गया। अरे भैया, सारी तकलीफ दूर होइ गया है। बिजनेस फैलाए देहे यही। बिजनेस फैलाए देहे? वहीं बिजी रही थे। अच्छा। हाँ भैया। अरे कौन बिजनेस करत हा, नहीं फिर तोका फुर्सत मिलती है? जान नहीं पाया हा? अरे जानत होई तो का? जौन तोसी कर्जवा लेई थे, हाँ, हाँ। तू ओकी महंग दे देहा हा। अच्छा। अब की 10% पे देहा। हाँ। तो ओका हम 15% पे दे देहे ही। तबो नहीं लौटाए पावता। नहीं यार, वसूल ले आए ही। अच्छा। जौन तोसी 5% पे ले रहे, हाँ। ओका 10% पे देहे। सब ठीक है। पैसा देखा, ऐसे नहीं, घरा नहीं प्लास्टर होता। अरे, तू आज पैसवा लौटाए दे, चाहे जितना लंबा बिजनेस करे हुआ तू। हाँ, एक काम करा, अबहीं बैंक से पैसा निकारब और समय समय से ले सबको दोनों जने समोसा वमोसा खाए ला, बख्शीश देत ही। अच्छा। और अबे तहाँ पैसा अबहीं आए बैंक से निकाल के। देखा, ई धंधा अगर कायम रखे के है, हाँ। तो समय समय पैसा देत रहा, ओकरे बाद धंधा तोहे आगे बढ़े। आ तू ई कोलिया छेदिया भागे काम ना होए। भाग ना रहे हैं। हाँ। घरा आ जात हैं, हिसबवा करें, दिक्कत कर देत हैं। आ जात हैं, अबे तो आ रहे हैं। का करे, 10 जने से लेत है? ना ले, हमारा धंधवा आगे अरे हमसे ले जितना तोका लेक होए, लेकिन भागा जिन, मैदान जिन छोड़ा, नहीं 4 रुपये बेईमानी में गिनती होए। दे लाग्या ना, 10% दे लाग्या यार। अरे ज्यादा मात्रा में ला, 1 रुपया कम में दे देब तोका हम। 9 रुपया में देबे? बिल्कुल देबे। चला ठीक है, लेकिन हिसाब किताब सही रखे चाहिए। नहीं, हिसाब एकदम है यार, देखा था जेके जेके लेहे, सबके लिखे ही। और हिसाब ना सही देहा तो खैर नहीं है, फिर जान लेहा। नहीं, ठीक है, अब किस भूल ना होए, लेकिन 9 रुपया में देब। हाँ, 9 रुपया देहा तो। ठीक है, ठीक। बख्शीश है, समोसा तू खाए ले। ठीक है, ठीक। और जानता है? हाँ। और बताया जिन, हम इवने पिछवारे बैठी, हमारी ऑफिस है। ठीक है। ऐसा है? हाँ। आवा चली, हाँ। अगर न देन, दिन के तोड़ डाले हाथ गोड़। हाथ गोड़, यह समझ ले। काहे टेंशन लेत हा? पैसवा हमहू कमात है ना, ला ला देत है, जैसे तू हड़कावत है, वैसे हमहू हड़काई थे। चला ठीक है, दे जाए, चलता है, समय से पैसा मिल जाए। नहीं, नहीं, किस्त ले जाए। कमाई के घरहू चला गया, आज इकट्ठे फाट परेन कर्जदरवे, बतावा, हम कोलिया में लुकान रहे, घरा छोड़ दीन, दुअरवा छोड़ दीन, मोहरवा छोड़ दीन, लेकिन तबो हमारे जियरा नहीं बचे पावत है। का बताई यार, अरे यार, रात जौन कमान रहे, वो हो गए, ओनहु आइन 10,000 लेके चली गई, आइन ओनहु लेके चला गए, अब हम का करी यार, अरे राम हो।